हैं। लवंग। चार पत्ता रोज गिरे मेरे अंगने में, लवंग की लंबी डार यार मेरे अंगने में। कहाँ से बिगड़ी बाटे, एकर कुछ समझात ना बा। रोज चूल्ही पे खाना बनता। का रे, कहाँ इतना सजी है तैं? कहाँ सजी है? अरे, इतना तो ना कबहूँ सजत देखे। हमें तो लागत बियाह में आई रहू, तो इतना ना सज के आई रहू। अच्छा, और तू गन्हातई आई रहा तब नाई, नहाए नाई रहा, माला डाले लगा गन्हात रहा एकदम, पसीना से लत्त रहा, नाचत नाचत गन्हात रहा। इतना चूड़ी के कहे से पहिन ला, और बड़ा बड़ा काने में लटकाए आज चलत हई नैहरे। हम तो ना जाब तोहरे नैहरे। अरे तोहे बताए रहे ना भौजी के हमरे बेटवा भवा आज बरहिया। तोहार भौजी रोज गाभिन बाहिन त हम रोज लिया के जात तो हैं। बरहिया है, सोरहिया है। अबे पहिले उठी उनकर लड़किया, अबे कई भौजी चार ठे लड़किया हुआ आइन। तोहरे 72 ठे बज्जी बाहिन रोज सबके का होत बाटे, रोज से ठौरल। अगर चलबा ससुरारी ने तोहे चैन अंगूठी मिले, यही लागे भातव खवाई मांग ली है। हाँ, हमहू सोचत है। हाँ। लेकिन हम तू चलब, बिटिया पता न कहाँ गई बाटे। ए मम्मी, मैं चला, तू रोज जात हम अपने नानी के मरे। त तू का करे जाबू बिटिया? तू का करे जाबू, ललचनी जाबू, चैन अंगूठी लेबै? देखा तोहरे परी बई एकदम तोहरे परी बई। हमारे परी होत नीक का होत है। तब हथी बानर एस ना होइ जात। हथी एस होत है। हाँ, अपने पापा के तबे चिरकुटे से कर मोह होइ गवा बा। ते के कहे माइक लगे रहे? हे बेटी, हम नानी के जात हई, तोका कपड़ा लियाउब और नानी से विदाई मांग लियाउब, तई ही रहू। तू का कर जा, तू चैन मांगई, हम केवल कपड़ा देबू, मऊ के चैन चाहे ना, तू का कर जा, तू कपड़ा मांगई। ई ले, तोहरे बूढ़ा गई बई, जान ले। एके भेद माइक लगे सासू की नाई बोलत है। जो अरे, रे। ऐसे बोल जात महतारी है ने तोर। पापा ऐसे बोलते हैं। पापा जो माइक लगे, बोलता है। जो माइक लगे रहो। मारम ना खिरकिटहिये। तोहई कही तो लड़कियन बच्चन का आगे अच्छे से रहा करा। तू हमसे कट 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 करा तो बिटियो यही सिखाता। उ तू करत हूँ। चल। और हम चलत हई, एक ही शर्त पर चलत हई। काऊ? कि अगर हमें चैन मिले तो ठीक बा, नहीं तो हम जाब अब ना। तोहई चैन ना मिले तो हम आपन चैन तोहई दे पक्का। चल। तो तोहार और हमार बाटा बा का? माइस बतियान है दे, चलता कहाँ तू? और हाँ, 5 किलो काजू, 5 किलो बादाम लिया के धरे है। यही तो हम कहे जात रहे कि तू हमसे ढोइबू रास्ता भर, ई भी ना हमरे लगे आऊ है। सैया, आज ढोई ले, आज ढोई ले, ओकरे बाद तो मजा ही मजा। चला। चला। बिट्टी तई देखे, हम सब जात ही। हम तो ससुरारी माइक लेके ला है, चल। हम तो ससुरारी के मुँह ना देखे चाहित। चुप, हमहू चलब, हमहू चलब। उ तो चैनी के लालच में चलत ही। चैनिये के लालच में चलत ही, नहीं त हम जाइत ना। चलता कहाँ ना? सड़ुआइन होत त कूदत की चाहता? अब तो कुलिन के बियाह होइ गवा बाटे। बियाह होइ गवा। चच्चठ लड़किया होइ गहन, कवन सड़ुआइन बची आहिन? कहाँ एक हमरे बहिने ही हैं जौन बियाह होइ गवा बा। भौजाई कुल बाटिन। आची चाची खाइन, चला। चल। बोरा लादा, आवा चली। पतोहिया, एक तो पतोहियो का जनी कहाँ रहत ना। काहे माई? हमार जीव बहुत घबरात, हमार बिटिया ना आई। काहे खातिर जीव घबरात बा? नंदोई के लेके फोन किहे रहे, कहे निकलत ही बस 5 मिनट में। नंदोई वैसे ही बाटे ना, आवै न देत होई ही हमारे नाही, बिटिया। कहत रहे ने घंटा लिपस्टिक पाउडर पोतत यहाँ है। बिटिया हमार? और का? तोहार नाइत का गउँवा लेके? अच्छा, सज बज के तब हाँ, तब का सज बज के करे? बिटिहनी है, वो तो का सजे बजे ना का? हाँ, वही तो है। काहे के बहुत जरवा का करे, हमें जलन लागे। हैं? ढेर ना बोला करा। ढेर ना बोला आवत हुई, आज खुशी के दिन है, कम से कम आज लड़ा झगड़ा जिन जानू कि नहीं? लड़ब झगड़ब ना, लेकिन जियरा हमार घबरात आई बात बतावा, है। गाँव के मेहरारून के कहे हो कि नहीं? हाँ, सबके कहे है। हाँ, बताई दू, आई ही सब जनी गई ही बजे ही तनी नीक लागे, चार ठी मेहरारू जुटत ही तब। अच्छा, छोटकी पतोहिया के बेटा उगा भा बाटे, कह दू ओढ़ाई बिढ़ाई के खूब लेहे रहे, मुँहा सुहा खोले जिन नजरिया आई जाए। हाँ, ठीक है, उ तो तू समझाए दू, पुरनिया थोड़ी ना है। हाँ। चला, मौजा चाची रख बुलाई लियाई। जा, जा चाची बुलाई लियावा, अब बिटियावा ना आवत हमार, का जानी कहाँ बा भाई। वैसे ही हमार दमदवई बा, का करी, छोड़त है ये नहीं। आवा हो हे सैया, जल्दी घरे पहुँचे वाली है, बढ़ चला। अरे त घरे पहुँचे वाली हऊ, कपारे प हमरे लाद दे हऊ, अपना घोड़ी भई हऊ, टिक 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 भागत हऊ। 10 किलो काजू बादाम बा, तोहसे उठत नाई ने। उ तो हमार जियरा जानत कई किलो काजू बादाम बा। चला आवा। काजू बादाम बा, पाथर भरे है। जुग जुग जिया सुना गावा, तोहे आवत की बताई। आओ पतोहिया, बैठ। अरे बहिनी, देख ले बेटउआ। अरे बहिनी, भैया बड़े नीक बाटेन, हमरा कि नाई नेकुरा मोहबा। तब का बूढ़ा इतना बड़ा तान उकुरा बाई है? हाँ, तब का भा? हमरे किनाई नेकुरा हमार नात बेटवा हन, त हमरी किनाई न होए, तोहरी किनाई होए। तब का बूढ़ा? चुप! बूढ़ा, का बा हो, फिर लड़ब झगड़ब चालू कइ देत गऊ? अरे, बहुत खराब बाटइ। का करी पतोहू? का हो छोटका, का हाल बा एकर? कहत है ने, हमार नुकुरा एकरे पे गवा बा। एकरे पे गवा बा। ए, हाँ, सही कहत यहाँ, नुकुरवा पड़ा बा, वैसे तोहरा ही, जैसे करिया जाठ बा, वैसे ही बा। हाँ, भले बाटइ। भले बा ना? हाँ, भले बा। बस नतिवा तार खोड़हा ना होई बस। हाँ, खोड़हा, अबहीं दाँत जामे नतिया के। अच्छा। तब अबहीं दाँत नाहीं जाम बा। गउँवा देसवा के मेहरगुन ना यहीं का? अब बोलाए त है। ए अम्मा, तनी गावा यार, कोनो पचरा सचरा। गावइ तब, आवइ तब ना। सोहर गावा कुछ, अकेला ही गावा उड़ावा। अकेला ही गाई। तब का? अरे बहनी, बोलाए दूध पियाऊ छोटका का? हाँ, पियाए। दुइ चार जनी के बोलाए ले तू। बोलात रहे का जनी कहाँ, सब जनी अपने काजे परोजे में लपटी, यहाँ तोरे यहाँ गाना गावे यही। नहीं आई। आज यही ठीक है बा। आजू बधैया मोरे बाजई गोकुल में, आजू बधैया मोरे बाजई मथुरा में। गावा। काउ गाई बूढ़ा? काउ गाई? कब का कहू है? चला फिर से रिपीट करा। वही जवन गाए, वही गाई। वही गावा। कवने लगन राजा रामचंद्र जनमे, कवने लगन राजा रामचंद्र जनमे, कवने लगन के भरत भुआल, आजू बधैया मोरे बाजई गोकुल में, आजू बधैया मोरे बाजई गोकुल में। और गावा। और गावा बहिनी। अरे बहिनी, आवा रच के तू गवा ले। ए बहिन, का खड़ी है, आवा रच के सुपारी फपारी काट दे। अउ गावा रच के, आज हमरे नाती भा बा, तू दबाई गई है, उहाँ लम्बे खड़ी बाटू। माई। ऐ सुपरिया दे दे बहिनी। आजू के दिनवा सुहावन, मनवा त पावन हो, ललना लिहाला जनमवा तू हमरे आंगनवा में आवनु हो, ललना हमरा आंगनवा में आवा जनमवा त आवनु हो। आजु के दिनवा सुहावन, मनवा त पावन हो, ललना लिहला। हे बरहिन, तनी गावा हो एक आठी गाना हो ना। अरे गाऊ तू। सोहर ओहर गौतू बहिनी कि खाली सपड़िए काटे में जुट गयो। अरे बहिनी, हम बरहिन है, सुपारी काटे। अरे रची गाई दे, बरहिन है, तू एक मारे सुपारी धोती होती देब ना। केहू जनी गावा बहिनी, सोहरे ना गावत यहाँ। गावा रच के। छोटका बड़ा शांत बाटू, का बात है? गावा रच के। जुग जुग जिया तू ललनवा, तू लिहाला जनमवा हो, ललना लाल होइबो फुलवा के हार, ई मनवा में आस आवल हो, ललना लाल होइबो फुलवा के हार, ई मनवा में आस आवल हो, ललना लाल होइबो। हे छोटका, तनी के बहरे निकाल, देखल ओखल जाई हो। दीदी का जनी कहाँ रहि गई? अरे दीदी, तोहार आ अरे हमार बिटिया आई गई, हमार बिटिया आई गई। अरे बहिनी, दमादा आई गए हैं माई, हमार। कजुइया बदमुआ कहाँ धरवाई? अरे बिटिया, कजुइया बदमिया घर में धरवाई दे। अरे देखा बेटवा, इतना लाद दी। बैठा। उ कह दू, हम ना आए रहे, हम मर गए रहे का? हमने ढेर के लियाई दे, तू कह दे। हमरे छोटकी भौजाई के बेटवा भवा पहिले उठी। अच्छा। खुशखबरी नाई ने। हाँ बिटिया, खुशखबरी तो बाटे। 5 किलो काजू, 5 किलो बादाम कुल लिया गाँथ दे। अरे बिटिया, भले किहू की। गावत जा, गावत जा। गावा बहिनी, तुहिन गावा, हम सब तो थक गए गावत गावत, कब्बे से गावत ही। बहिनी आवत बाटिन हमारी ननदिया, त काऊ दे विदाई होइहै ना। बहिनी आवत बाटिन हमारी ननदिया, त काऊ दे विदाई करबै ना। लोटा बर्तन भीतर कइ दे, डेकची बाहरे धरबै, डेक बाहरे धरबै हो। आवत बाटिन बहिनी हमार उहै देखी ननद लजइहैं, लवट के घरवा चली जइहैं हो। एक काम करा अम्मा, हम गावत ही ना। हाँ, गावा। कहाँ बोले पापी पपिहरा, कहाँ काली कोयल पानी, रुक जा, मिले तो अरे। है। मिले नाहीं, कपारे ढोक लिया। हाला देखा, तोहिन के एकदम पड़ा बाटे तोर भतीज। हे बेटवा, का है? अबे सोहर ओहर होत कहीं, मम्मी। इनकर दमादवा कुछ पउबे नाहीं किहे बाटे। हे मम्मी, हाँ? भौजी के हमरा कुछ खियाऊ नाहीं का? इतना नाजुक लड़की अरे बिटिया, कुल लियाए रहे, काजू, बादाम, पपिस्ता उपिस्ता के कुल लियाए रहे, खियावत रहे, ई खाबे नाहीं करे। हे दीदी, आज के गाना गाए के नाच दे तू रच के। नाचब, रह जा, रह जा। एकरी के दाद कजनी काउ खियाए रहू, गेंडा एस भरा बेटा, सूपे मा अमाता ही नाहीं रहा। हे देखा दीदी, हमरी दाद भले मुरुखे सुखाए रहे, लेकिन हमार लड़किन एकदम मोट तंदुरुस्त रहे। देखा, इनका तो इतना खियावत ही। हम पिसुआ पीस पीस देत रहे, लेकिन तू जौन चोरी से कजुआ बदाम मस्कत रहू, ओकर असर रहा। ई कुल बात ना, हमरी दाद काजू बादाम आँखियों देखे के ना मिला, कजनी का झूठ बोलत बिटिया, एके बदे बहुतै चीज लियाए रहे। अरे, ई तो बेटउआ एकदम अपने फुआ पे गबा। हाँ, सही कहा दिए, जैसे तू बचपन में 75 बेटहना पटावत रहू, इसे इहो बचपन में 75 बेटहनी पटाए। पहले तू बोले सीख ल, तो लहा, हकलहा हाँ, माई। ना? इनकर हकलही नाहीं जाता। अरे बिटिया, जाना जीजा, ए ना, जब रहिन 14 साल के ना, पता ना कई लवंडे पटाए हुई। चुप। उहे किहे बाटिन। जा तू अंदर जा, जा। कहाँ अंदर जाई सब? जा, जा, वहीं जा, बैठ। बोलिए, वहीं जाए तो। किहे बाइन, उहे करत हईन। ललचाहू जीजा, तू का करे चला? बहिन हो, ना सुरती लियाई है, न सुपारी लियाई है, न कुछ लियाई है, खाली सुपारी उ कहत। कवन पद लेबू त? नोचत है। एक तो साड़ी देब ना। सुपारी हाँ। नहीं, आवत हिन वैसे। छोड़ा। ए भौजी, कैसे तू इतना दुबराई गयू? पिसुआ कुल छान के पी लेत रहेन, छान के लाई लेत रहेन, हमें वैसे देत रहेन पिए बदे। अरे पागल हऊ का? ई काउ कहत यहाँ? हला। गाढ़े पियावत रहे पिसुआ, कहत या ऐस नहीं होस। हे अम्मा, चला नाचा गावत जा। हाँ दीदी, आज के नाच दे तू। बहुत दिन होइ गए देखे ना। आ तू नाचा। खड़ी होबू? अच्छा, जा। गवाबू न का? हाँ, चल हम गवाई लेते हैं। चला। चला नाचा। अरे बिटिया। भौजाई के नाम पे कलंक कहू। आए रच के ननद हऊ आई होते नाच गाई ले। दोनों जने गावत जा, हम कूद कूद नाची। हे अम्मा, अपन सुपारी उपारी सरकावा उहर। हे बूढ़ा। आए बहिनी, इधर कहाँ आऊ? तू न भगी जात गया हुआ लोदिया। चला गावा कौनो गाना बढ़िया। हाँ, गावा, गावा एक। लवंग की लंबी डार यार मेरे अंगने में, लवंग की लंबी डार यार मेरे अंगने में, लवंग की लंबी डार यार मेरे अंगने में। अरे रोज रोज कहती है पेड़ ना लगाया कर, रोज रोज कहती है पेड़ ना लगाया कर, दो चार पत्ता रोज गिरे मेरे अंगने में, लवंग चार पत्ता रोज गिरे मेरे अंगने में, लवंग की लंबी डार यार मेरे अंगने में, लवंग की लंबी डार यार मेरे अंगने माई तो मार और लवंडी भाई। हाँ, माई तो कूदत यह है एकदम के। बिटिया, नात भा बाटै, का करब, गाउब न, नाचब न। अब जब हमार बिटिया नाचत हा। वो अपन गनवा गाओ, जवन तैर गावत रहे नाई। नौ से गुंडा मर गया, टिकुलिये तर दबाई के। रह जा बिटिया, रह जा। गाओ माई। नौ से गुंडा मर गए, टिकुलिये तर दबाई के, नौ से गुंडा मर गए, बूढ़ी वही के दबाई के, नौ से गुंडा मर गए। 900 गुंडा मर गए, बूढ़ी वही के दबाई के। अरे, हमरे माई के मजा लेता हूँ। अरे, गाना आटे बहिनी। आगे माई। अरे, 900 गुंडा मर गए, टिकुलिये तर दबाई के, 900 गुंडा मर गए, टिकुलिये तर दबाई के, 900 गुंडा मर गए। और? अरे जेई के जेवाई के ई मिलिए तर छहाई, 900 गुंडा मर गए, टिकुलिये तर दबाई के, 900 गुंडा मर गए। हे माई हो, गाओ जौन गावत रहे, करियऊ तोहरे न रहबई हम। हाँ बिटिया, कुल आवत है। चल, चल। करियऊ तोहरे न रहबई हम। बतावा धन के थाक होई गे कम। बताओ धन के थाक होई गे कम। अरे बूढ़ा, ई पिछवाड़ा थोड़ी ना देखा कि नाचे का है। और का, का हमरे माई के समझे हऊ? आगे। मिठैया खियउबई, दोनवउ चटबई हम। पुड़िया खियउबई, मिठैया खियउबई, दोनवन चटबई हम। बताओ धन के थाक होई गे कम। ए भौजी, तहू नाच। नाचत ही बहिनी, कैसे नाची, मेरे थकाई लग गई। कछार मार के। तोरे तो भैया थकाई ना लगा, अरे गंगा घोटउबई, जमुनवा घोटउबई, भरुका चटबई हम। बताओ धन के थाक होई गे कम। गावा। करियऊ तोरे ना रहबई हम। बतावा धन केता के होई गे कम। आगे। पान खियउबई, सुपारी खियउबई, पान खियउबई, सुपारी खियउबई, सुरती फकउबई हम। बताओ धन केथा के होई गे कम। इतना नाचे है, अब भौजी से बिना झुमका लेहे जाब न। झुमका? कि ना हाँ, माई? लूहू अंसी झुमका तो झुमका। बनत है। हाँ, तब का? और कौनो गाना? अरे सेजा सोवउबई सुपतिया सोवउबई, सेजा सोवउबई सुपतिया सोवउबई, झिलंगा लोटबई हम। बताओ धन केथा के होई गे कम। ए भौजी, जिया हो बूढ़ा। तै तो खाली खंभा से खड़ी है, नाच, नाच। हाँ। एकरे कुछ ना आवे। आए मारा। अम्मा शादी करई दा दरोगा से, अम्मा शादी करई दा दरोगा से। गावा। भौजी कमरिया ऐसे ऐसे भागत है। अरे गावा दीदी। अम्मा शादी करई दा दरोगा से, अम्मा शादी करई दा दरोगा से। अम्मा बड़ी बड़ी आँखी दरोगा के, अम्मा बड़ी बड़ी आँखी काहे के हमार बेटा, हमरे बेटउवा छोट छोट। आग लागे जाए, इतना अच्छा गाना गावत रहे बूढ़ा हुई मैं कि चाहे मुझे हम नाचबे गाँव में करब जा। आजुक दिने जिन लड़ रे, कहूँ है लड़ाई लागत है। हे भौजी, एक खे, अरे दरोगा के संगे, सिपाही के संग, हमार बेटवा गाना आटे खोड़ा है, अम्मा कब समझबू? हमार बेटवा नाई नगद तो है। दरोगा के संगे तोहर माई जाबू? पागल नहीं है का? तोहर माई सहिए कहता। दरोगा सिपाही का हमार भैया का महन का। ए माई, हम गावत है, चल। हाँ, गाओ। कौने बिल में हाथ नाई हो, पिया के लई गई मुसुटिया। कौने बिल में हाथ नाई हो, पिया के लई गई मुसुटिया। सास के जगाई, ससुर के जगाई, सास के जगाई, ससुर के जगाई। कवन कैसी कही दिल के बाती हो, पिया के लई गई मुसुटिया। हाँ, सही कहू दीदी, वैसे तार पिया हियो को मुसुट्टी लई जाला है, ये बाटे नो, ना ए माई, एक गाना लास्ट नाचब बस, ना? हाँ, बेटी। हाँ। के लइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरी गए। के लइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरी गए। हम त कहे जा बालम खेल कूदि आवा, हम त कहे बालम खेल कूदि आवा। फोरि आए आपन कपार हो, बालम चित से उतरी गए। फोरि आए आपन कपार हो। बस करा दीदी, हम थक गए। ए बिटिया, तू नाचा गावा माई बिटिया। कपारे फोरि आएन, कहीं ना आएन, का करे जाए दिहू, कहि दिहू। अरे माई, तै तो सीरियस ले लेत है, अरे दम दऊ ऐसे करत है। अगवा सुन, हम त कहे जा बालम खेत गोड़ि आवा। हम त कहे बालम जा खेत गोड़ि आवा। गोड़ि आए अंगना ओसार हो, बालम चित से उतरी गए। गोड़ि आए अंगना ओसार हो, बालम चित से उतरी गए। के लइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरी गए। अब चला, झुमका लाए काम करे है कि नहीं? हाँ, बेचारा पसीना छोड़ दे है। हाँ, तो मोटवार है तो छोड़े ना। ए बिटिया। ई बारे कहीं कम खावा तोहरी की ना शरीर होत उड़ी उड़ी नाची। हाँ। ए बिटिया, ले लिहू झुमकवा। हाँ, आओ पूछी। हाँ। पूछा। बैठ माई, बैठ त। हे भौजी, अब इतना नाचे गाए, अब झुमका बनत, झुमका दे हमाई। झुमका नहीं, आग दे देब तो। ए, आग भाउर जिन दिहू। हमरे बिटिया केतना नाचत, बिटिया गावत बाटे, आग भाउर, आग भाउर करे रहत। आपन दे दे, तुम पहिने ओढ़े हो। हमाई दे दे, हमाई दे, बियानु बरदानु तू और दे हम। अरे का भौजी? बड़ी हो भाई बात। दिल तोहर केतना छोट बे, करीब दे देखा, चैन पाए रहे, चैन। हाँ, तो हम ना होई जब समझू। हमरा होई 10 ठे, तब हम दोनों रोज देबे का चैन? 10 ठो हवे प्लान में बाटू। हाँ, 10 ठे होई ही। अब बंद करावा, का करबू 17 गदेला? एक ठे होवाई लिही, सुकंठी होई गई हैं। एक होवाई जना झुराई अस गई हैं, बैठी हैं, मरता नहीं है। वैसे सही पताई नहीं अम्मा, तो दीदी झुमका झाली भी ना आवत ही। हाँ। पहले है ही ले। ये इला, झुमका झाली बरे अउबे करती, नाच का करे चलें। अरे कुछ लियाऊ हुए एका ललनवा बरे। अरे 5 किलो काजू, 5 किलो बादाम लियाई है, अब का लेउ चले? का जनी, उ तो हमका लागत है माटी भर के लियाई बाटू। हाँ, माटी भर के लियाई। उ कुल छोड़ा, सोना वोना कुछ लियाई हो, गटई में पहिनावे के, गोड़े में। सोना चांदी के लियाई है, कुल अबहई दे दे, पहले ये दे हमाई। अरे, उ कहाँ से दे जानती, ओकर मनसेधू कमात धमात ना, लियावा, निकाला जौन लियाई हो। अरे, तो नैहरवा के जवन पाए हैं, तवन दे दे। तो का बनवाई देहे बाटू? अच्छा, तू नाई देहे रहू, तू हम देहे रहे तो ठीक आए, तो जाई जनी खोता जनी से लेही का? हाँ, वही हम दे देहे, समझ ला। सुने हो? आधा घर लिपली ननदिया, आधे घर पे ठाड़ीनी हो। अम्मा दई न देतू सोने का कंगनवा, तबई घर लीपब हो। तो रहाई दे, आधा लीपे, आधा हम लीप लेबई। तू सभे लीप लेबू, लेकिन हमें न देबू। नहीं, न देबई, काउ दे तोहई? ए बिटिया, चुप रह, हम देबई, हम देबई तोहई, जवन मंगबू, तवन कहबू, हम ले आई बिना त हमेशा पहुँची रहती, ललचाहित जनम भरे के बाटी। अरे राम रे, तोहरे दुआरे ओसार लटका है। ओसार लटका। ओ, तहार दम दे, वो आवत नाई रहन जानू, हम कहे चला ही लागे चाय नोन भात खवाई, कुल मिल जाए, जवन बाकी रहा, इनकरे बियाह में, इनकरे बियाह में नाई मिले। हाँ, हाँ। और का, चैन दिहू जवन पाए हो नैहरवा से। चार चूल्ही के आग दे दे, वो सुलगावत तू नंदोई चली जाऊ। चार चूल्ही के आग ले लू, चली जाऊ। इतना बोलत जाबू तो हमरे बाहर निकल ले। अरे जा भैया, के बोलाए रहन तू है? तार माइन 10 दाई फोन के कहत रही, नहीं तो हेवा बगली के दीदी है, नहीं बोलाए कि हम काजर साजर लगवाए के नेक चार दे दी। सुपड़िया दा। इन्हन जवन चंजड़ी बाटी, कंजड़ी, चाव, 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 चाव किहे बाटी। सपड़िया बिन मरी जाती हैं। बतावा, दामाद आएन, हमार बिटिया आई, हमार त आग ए लाओ बहिनी, अरे सपड़िया खा जा, केहू जनी खाबे ना केहू। सपारी पारी खा, बढ़िया कोनो चटकार सोहर गाय होतू रच के। पगुरावा, पगुरावा। पचरा त गउबे नाई केहू। हाँ, पचरा पचरा गावा, चल है, पीछे हट, पीछे हट। पचरा उचरा गावत गई होतू। कहाँ करे तना भारी शरीर लैले है बाटू। तोर खात ही का रे? तोर खात ही, हाथी होत चली जाती है। हे पचरा गावा। हाँ, गाय दे बिटिया खे। गाओ तू। अरे नटैया हमार बैठ जात है, रच के गाय दे। तू गावा हो। हमें पचरा ना आई आवत, पचरी पुचरा। का हुआ आवत है? कुछ ना आई आवत। खाई आवत है? चाप लीन एक पसेरी, जे सपारी जना नहीं बरे आई बाटई। अब भाई गाँव में सब किए भेजवाई थे इतना, इतना सपारी। हे भगवान। बोलबू बा मुँह थूक देब। थूक देब। अपने मनसेधू क मुँह थूक दा। हाँ, कहि के। का करे ये पसेरी मेकअप छोप के चलू जना, ये तोहार पुराना आशिक आई रहे ने। अरे फोटो खिंचाता। फोटो खिंचाता, नेवता देहो तो तोहार आशिक आई जाते। हर तो मामे दई देबी मुँह एक भल्ला से खून दई देबू। हे, पचरा गावा। गाऊ तू न का चौतरा चढ़े पचरा। पतोह कबो कुछ गुण सहूर सिखाऊ हो? पतोह अपने नैहरे नाई सीखे रही। नैहरे में कुल नाई होत हमरे, पचरा पचरी। पचरी पचरा। डरिया नाई गाय पावत हो। पचरी पचरा नाई गाय, चला पचरा गाय। गावा, सब जने संग गाओ, चला। ठीक बा। निमिया की डरिया मैया डावेली झेलुआ की झूले लागी ना। कि मैया मोरी झूले लागी ना। सातउ बहिनिन के जोड़वा हो कि झूले लागी ना। झूलता झूलता मैया के लागी गई पियसिया हो कि हेरई लागी ना। उहै मालिन फूलवरिया हो कि हेरई लागी ना। उहे भीतरई बाटू की बाहर मालिनिया हो कि बूना एक ना। हमके जलवा चढ़ावा मालिन बूना एक ना। तब मलिनिया का कहत है जानतू? काऊ कहेस? कोरा में ओकरे लड़किया रहत है, कहत है, कैसे का जलवा चढ़ाई हमरी मैया हो कि गोदिया हमरे ना। बाटे बालका नादनवा हो कि गोदिया हमरे ना। चला छोड़ा, जाए दे। जाए दे। हाँ, अब जात यहाँ। काहे जाबै? अरे जा बहिनी, अपन घर दुआरे। जाबै? ए भौजी, झुमकवा दे, देख नकली। कहाँ जाई? वो कहत हैं, "जा तू, जा तू", कहाँ जाई? जा अपने घरे दुआरे, सास इनकर अकेल यहाँ, जो ना पूरा घर इतना बड़ा है के संभारे। ना हो, जा तू कहाँ, जीजा के लियाल जा। जा तू तो। जाई जीजा के लियाई के? हाँ, जा। जाई? एका बिना तू छड़ी ना हो। हाँ। हमें 10 भतार रख ले। तब का? हाँ। जैसे तू 70 भतार 80 है ना, वैसे दूसरे के समझा तू। देखे रहे, तोरे भाई के लेके सोई गई रहे का? हमारे भाई के लेके का करे तू सोबू? नहीं, हम सोची तोरे भाई बाप के लेके भाग रहे। 75 बेटहना खुदे पटावत या हमरे भाई जाबू हाँ, हे बिटिया, इन्हन के मुँहा जिन लागे। बेटहना हम पटावत है, फोड़ा इनकरे होता। हाँ। हाँ। कुल गर्मी इनकर निकरता। अब तोहई कुल कहे बिटिया, पतोह लागे नहीं तो हम कुछ कही। हे भौजी। का जनी बिटिया पैदा करे को आओ। एकर छोड़ा, हमें तो झुमका चाहे तो चाहे। इतना अंगना फोरी नाच नाच के। नाचत नाचत। और सासू झगड़ा कई के आई है, चला झुमका निकाला, अपन चैनिया देतू काहे ना? उ तो लालच में अंगना फोरत यहाँ। अच्छा। कि मिले कुछ। तोहरी दाई नाई फोरे रहे? का फोरे रहो? हमरी दाई हैसे रच के मोड़ के कमर लटकाए दू, फिर कहू बड़ा दर्द होता है, नचबई न करब, जो हम चैन अंगूठी सब दे रहे। कूदे चला हो निकारा दा। अगली दाई आउ तब बनवाई देब। देखत हुए न है, अगली दाई, अगली दाई करे जाही, होवाए जाही, मैं देही न। यहाँ दम लिहे बिना ना देखा, जा। दे दे। तो काउ लालच में पड़ी अब बिटिया हमार आए चार जने से दिखाए, चार जने के, तो काउ दिखाए? ए माई, हैं? कैसन गहनवा गुरियो पहले निकार कुल धई देहे बा। अरे चतुरई के मारा, जनतू ना। ए, सौरी में गहना गुरिया का नाय पहिन जा? अरे पहिन जात है, मंगल सूतो निकाल दिन, हमरा भाई कोने में धई दिहिन। जानिन कि आवत बाटी ननद हमार ले ले। तो पहिले आ गइन, देखत नाई हो। तोपई ना, ठंडी लागत बिटिया, जाए दे, तोपई दे उन्हन के, हम देब तो। तब का न? हाँ, देबू तू। जैसे कमात यहाँ देब तो है। ए ललचैया, हमेशा मुँह फारे रहा, तू का मुँह फारत रहा। नहीं दे तू काहे ना? काहे है दे दे? तोरे इहो आँखी चढ़ा, हमरा मनसेधू क छीन लेबू का? तू ही बैठ गई तू अपने भाई के, फिर हम का करे चली आए? देखत है माई कैसे बोलत ही? हाँ, बोले दे बिटिया, तो तू अपने भैया ला रही होते। हाँ, का करे तोर माई बाप? हम अपने नैहरे जाई थी ना, अपने भौजी कैसे जबरदस्ती ना कोनो चीज छीन छान ले थी। छटंका भौजी, आज हमें झुमका चाहे चाहे, ना झुमका देबू थार दे। हम बिना लेहे ना जा। हे दीदी, एक बात बताई, कई चैनिया उतार के बेटौना पहिनाई दे तू। अच्छा। काहे? देखा चैनिया दीदी गटाई में नाई रहे देता हूँ। देखो, अपने दाँत छनछनाए लागी। देबू कि नहीं? दीदी, जौन हरवा धरम ना, उहे लिहे आवा, दई देन है। नाही छोटका, पागल हऊ का तू? दई दे तू ना। हार? हाँ, हाँ, हार। हार। तोरे मुँह में भैंसा घुस गया का? अरे कहबू चार गाना और गाय अरे भैया। लई आवा, लई आवा। अरे सुना पहिले, इनकर करेजा त कहे सहरवा दे दे, आ वो हार देबू। हाँ, अरे उनकर हाँ, उनका त फाटत बाटे। हाँ, अरे हम त बिसर गए। ए अम्मा, ला, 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 पैसा ले जा। हाँ। ला रखा। अब आ तो है और देबै, हाँ। सुपारी उपारी काटे हऊ। अरे बिटिया धो साड़ी ओड़ी देबै। ले, ले आई है, दई दू की। ले आई है वो? तब का? अरे तब का? 10 ठे साड़ी ले आई है, सब अरे। के पूरा परजन के बाँट अरे दे। बाहर बिटिया, बाहर बिटिया, बाहर बिटिया। हल्के में ले। सायवा हुआ बिटिया? साया हुआ मन। उमा ब्लाउजवा हुआ। हे माई, न होई सायवा निकाल ले। अरे। सड़िया दे दे ना। खाली सड़िया? जैसन समझ। अरे बिटिया, गाँव गाँव देखइही जवन हईन पड़ोसिन। जवन पड़ोसिन हईन सबके देखइही, ए देख, बेटो नात भर आई है, एके साड़ी दिहिन है। 600-600 रुपये के साड़ी लेके आई है। हाँ, जाए दे बिटिया। दे दे है। जाए दे बिटिया, कुल दे देबै। सड़ियो देबै, और ब्लाउजवा देबै। हाँ, मोटकी भौजी, हमें बैठी रही सरा की गई। उ गई बिटिया कहै हमार ओथवा सोठौरवा जवन हौ ना। हाँ, बैठे ना रह जात रहा, कहै कि सोठौरवा हमार लेत आउ। इमन बाटाई ओटाई कि ना? ललचहियो खोलहु नाई आवत। ई, हे माई, सही में मजाक नाई। हाँ, हाँ, हे भौजी, है या? हाँ। देख पहिले। हाँ दीदी, यही है। ओहो, वाह। वाह रे बिटिया, देखा, खुशी हमार पतोह कई देहस ने। अरे, अब तो चार दिन और रहबै। हाँ। और बनाऊ खियाओ, पिसुआ हम पीस के दे। हाँ, और का? ए, कनवा में हमरे इहे अटकाइत बजाई के। ए बिटिया, हे, सुना, पिसुआ पीसे लागो, कजुइया बदमिया निसार खाई लेवा की हो। हाँ, और का? हाँ। तहर दतवा निसार के खाई लेवा करही। काजू, काजू जवन बादाम रहे ना, हमरे माई ते दतवा जात है। हाँ, दतवा इनके उ कहा के तब जाई और? हे देवी माई, नीमिक छाही, नीमिक छाही बैठी है, बुढ़ाई दे का खोड़ही कई दिहू। हे भगवान, इनका तो बहने खोड़ही कई देता, ज्यादा नीक रहा। कुल टूट जाए यही। देखा, एकलौती होए की है फायदा बा। हाँ। दू चार ठे बहिन होतिन बट जात, हमें हे झालियो मिल गया, हारो मिल गया। लई जा हारी हार, लई जा, कौन जरूरत ई हार के, कहो बूढ़ा, तू का सब तो भा, नकली त ना आइया? नाही, पेवर असली आटे, पेवर सोना। तब का बोली मारत? जाबू ससुरे ना। भौजी, नकली त ना आइया? नाही, असली है। जेका सोना चानी न चिन्ह आवे। हे, हे, माई देख, चिन्ह। हाँ बिटिया, असली है। असलिया? तब न होई धाई दे, नहीं नजर लग जाए। नजर लग जाए। और डगरे में जाओ तो तोप झाँप के जाओ, नहीं निसार के कहो, ए, नहीं के छोड़ ले। कहो ए, वही वाला हरवा दुहू ना, जने सोने के पनिया ढलावा रहन। हाँ। सही बा। का कहू? नाही कुछ। उ कहते न हरवा अच्छा हवे ना, हम कहे हाँ। हाँ, और का अच्छा थबे किया, इतना लेटेस्ट। ललचाइन थबे की हूँ, ई बदे आवत हूँ तू। जब दई लिहू बहिनी त का उठका तहू भाव उठा के फेंक देब। देबै। अब लड़कवा के देना तो है, हारो मिल के तू निकाला। फेंक देई। हाँ, फेंक दा। नहीं, पहिने रहा। ना, फेंकाई दे, फेंक दे, फेंक दे। पहिने रहा। अब हाँ, फेंक दे। हाँ, लिया, दा। अच्छा लागत है, अच्छा, जाए दे, अगली दाईं आउब तब फेंक अगली दाईं आउब तब फेंकब। तू लग जाइयो का फेंक ए पतोहिया, दे। तान एकदम जवन दे, चीज देने खुशी माने दे। हाँ, बूढ़ा, तू ही खुशी माने दे दे। आपन हम कैसे दे दे? झाऊ उतार के दे दे। अच्छा, झउआ उत जिन मारब दू झापड़ मार है जाबू। हमरे रात में हमरे माई जे कुछ बोली, चढ़ के हम दे बत्तीसौ हड्डी टूट गया। अरे हाँ, तब दोनों जनी चढ़ के हुमुक देब ना, चरचराई जाबू। ए बिटिया, जब चली जात हूँ ना, इन्हन ऐसे ही करत ही। ए, जाए दे ना, चल हमरे संगे चल तैयार। नहीं, तू तो बड़ी सीधी बाटू ना, ए बिटिया चली जातू तने हम चथिन जब बिटिया तू चली जाबू ना, एक एक कवर ले यहीं छिड़क दे। हे करिया नागिन भाई बे। हे, कहाँ गया सैया? ओए, ओए, कौनो उस वीडियो कॉल का जनी कौन लड़की है, गोर गोर हुई बतियाता है। सही में? और का बेटा पो लड़की है। आए तो उनकर हम गणिया तोड़ दे, बवासीरिया भक्क से मारब अंदर चली जाए। कहाँ तहाँ बतावा जे भौजाई के ना छोड़ई, काव कही अब हम? यहाँ आवा हो। का? कहो, तू कौनो लवंडी से बतियात रहा? हम तो कुल छोड़ा, बतियात हो, हे देखा। अरे, त हमरउ वाला मिले, जौन जौन भात कवैया। अरे, अबे चुप रहा, हमई मिला भी हम तो हम हे जीजा, हे। जीजा ललचा, हाँ, हाँ, का? छोड़ा कुल, ए जीजा। ई बिना हम ना आवत रहे, तो तू जबरी कहूँ चल ए जीजा, हे चैनिया उतार के गटइया में पहिना बेटौना के। हाँ, तो देश के माई भाई हैं। ये देखी, तोहरे ऊपर निक लागत। अरे, ई मेहरारून वाला ना है। अच्छा, हाँ, दीदी पगलेट भी एकदम। इहिम दोनों जने जे निपटे मांगा ये देखा, अपने माई हे दीदी, देखी, एकदम देखी कैसे लागत है। ओए। देखी, असली वाला है। ए, तो तू का करबी? रुका, हम बतावत हई ना, दीदी हो, एक डब्बा में पैक करके धई देते, तोरे बैगिया में जब जाए लगबू, डाल दे। नहीं, ते बदल देबे, हम तो ना बदला। तोरे ऊपर भरोसा ना, बदल देबे, ते हाँ, दीदी, लाई ले, एनकर कोनो भरोसा नहीं। ए, लेकिन ई दुई अँखी वाली बात है। करे? तो हम के मिले, हम इनका चैनिया देबे। हाँ, देबे बिटिया। एक काम करतन, बूढ़ा गटइया में जानी क्या धीरे से बोली ए, हाँ, जीजा सही कहा था, वो हमरे भैंसिया गटइया में सकरा बान्हा है, खोल। हमार आदमी तो भैंसा लग सकड़ा पहिने का? भैंसा तो ये है नो। ना, तुरंत हम चैन बनवाए दे है 2 लाख का की। ये चैन जानत ही पितरी की आटे समझू। हाँ, दूसरे के बताओ। पितरी तिहौ होए। काहे मन मंगलसूत्र छुअत क्या? ए, लेकिन हम अगर ना पाए तो जाब ना, बताए देता ही। हाँ? अगर हम चैन ना पाए तो हम यहाँ जाब ना। हाँ, तो तू बैठा रहा, मैं दे चैनिया दे दे। रिसिया ना, दे ना। हाँ, हाँ, ले बिटिया। नहीं, चैन जिन धो बूढ़ा। दा का हंसा नहीं, चैन ना दो बूढ़ा। चैन दा। हमार मनसेधू चैन बनवाए बा। हम चांदी के ना लेब, हम सोने के लेब। हम सोने के बनवाए के देब। हाँ, तोरे पर भरोसा लेकिन जब तक ना मिले, जाबो न करे। हाँ, के कहा ई हमार, ई चानी के पहिर के नामूसी करवाई ही। ए, तो नाच गाय लू, अब कुछ मिले खाइए। हे जीजा। होई गया? बेटउआ रोवा ओवा ना एकर। सोवत है बेटउआ। आई बेटउआ बाट बहू की है कि नहीं? देख नहीं। दवाई उवाई दिहे बा का? अब मसक तो नाई दिहू। अरे बहिनी, गाना देख, एक तो 1 किलो के लड़किया हुआ है, हाँ। बच्चा। हाँ, तो तू एक आध धरक होवाई दिया हो तू। हाँ, तो हमार बेटवा भरा अरे नहीं, बिटिया रोवा है। रोवा। प्याऊ करे से। अच्छा, हाँ। दे दे, दे दे, लेके जो। भौजी, अंदर लेके जो, हाँ, ले जा। चलबू कुछ मिले कि ना? हाँ, जा, गाना होई कि बजाना होई कि इनका नेक चार मिल गया, अब का लखत, अब जाओ, जो अपने घरे दुआरे ना। खाए पिए भी ना मिले कि हाँ, ललचाहू नहीं तो। हे, हम जौन ओथवा लिया रहे, साड़ी लिया, ये दे नहीं, दे दे, ले आओ जो। कौन साड़ी? ए, ललकी साड़ी है जौन लिया है, पन्नी में बा, जा, अच्छा, जिनका साड़ी दे देबू का? तब का? एका कहाँ ले लेतिया? भूल गया कि नहीं? डब्बो ले ले। ए माई रे, अगर हरवा पहिन के जाम ना, त हमरे ससुरवा बड़ी इज्जत होई। इज्जत होई, हिनकर माई आवै ना देत रहे, कहे, "का पहू जाता हूँ?" बताओ, अब ले जाओ, बिटिया, देखा ले जा, मुंगा पन करे फेंक। फेंक दीहू। लेकिन फेंकम ना। हाँ, इनकर बहिनिया के दे देही। हाँ, बिटिया। और का? बहिनी के दे देही, बताया जिन हार पाए है। हम चैन पाई तब ना बताई। इनकर एक तो पाँच ढाट बहिन हईन। तोरवाए, तोरवाए देइ पड़े, 17 जनी के दा। 17 जनी। बाटत चूक जाए। बताओ। ए, तो 1-2 तोला के बा। तू तो और सोनार भा रहत है, ना पहले गए है। 17 बहिन बाटी नी। तब का? हे भगवान। का फेंकत हऊ? का फेंकत हऊ ऐसे ही, ऐसे ही साड़ी लियाई है माई। अरे भले लियाई हो बिटिया, नाव तो होए गाँव देश। ला हो अम्मा, ले जा। हाँ। आवत की तो ढेर खर्चा करा दी हो। हले, थैलियो ले ले। वसूलब, वसूलब। हे रहाई दो, होई 2 लाख के पाई गए पैसा दे दे भाई साड़ी के। अरे बहिनी। अरे अम्मा के साड़ी दे। हाँ, कहा थे उनका ना भाई, बाद में झोला ओला में भर के नहीं, तुरंत हमरे आँखी के सामने ला। हम जब आइत है पूरा गाँव बाँटित है। इन्हन तो मारत है, हमार नकिया कटाई। ले जे अम्मा, खुश रह जा। पर जब पवन से इन्हन ना खुशी रह। हाँ। हमें नकली देखात बा। चुप रहता। कलर छोड़त जैसे। अखियन तो चश्मा लगावा। हे दीदी, बीसों हजार के ना जा यार, अब घरे जा, तोहर सास तोहर हमार सास ना अगोरत ही। हम झगड़ा कइके आई हई। झगड़ा कइके? चला हो। कहो जीजा। चुप। पहले चला कुछ खाए के दे जीजा, जीजा करे आऊ। चल माई, दे पनीर उनीर बनाए है। हाँ बिटिया, बना बा। कहाँ पनीर बना बा? आज जौन है नाचे गावे चक्कर में खाली खिचड़ी चूरी बा, उहे जाए चटनी पीस के खाए ले। जा। चला बनवा। मारत हऊ नाक कटाई दिहू, खिचड़ी नाई के धरे एक बटुआ, हमार दमाद बिटिया ना खाई। खा जा, फिर पार्टी जाए, बनाए ले ना खाई। अबे तो पानी तक नाई पाए। पानी नाई पाए नु कहेन, आई नाची गाना में कही गई। एनहू के सड़िया दा हो। हाँ, एनहू के सड़िया दा लग जा। ले तब एक ओरान परोसही में साड़ी बरे नाई मारी यहाँ। तोहरी की तरह जैसे तू मारत हू सब सामान बरे, टूट परत हू घोड़ा की तरह। बिना हम तोरे यहाँ ना आई। हे देखा अम्मा, ई ससई मनई के भगवान लड़कियो दे देती। हाँ, जेकर न दिल रहे न दिमाग। ए, मारा इन्हन कुल के, हमरे बहुत करेजा बा बिटिया। चला। लेकिन इन्हन के रच के करेजा ना। चला। जा विदाई करा जइही। के जाब ना। के जाए? के जाए? ए जी, जल्दी आई जा यार, अब का करबा हियाँ ले? ए माई उठ। लेउचा लेबा का? लेउचा ले। दे लेउचा, आते दे लेउचा, ना ले जाओ लेउचा। दे हमार भतारा लेउचा। चला हो, आज ऐसे लेउचा ला तू, दा। हाँ, दे। दा लेउचवा, दा। दे। हे देखत, ऐसे निकुरिया काट के कच्चे से वहीं फेंक दे। काटे, काटे तो नहीं। हाँ, काटे, खून गिरत आ, लेबो। आइन नहीं बड़ा नहीं, दा लेउचा हमरे भतारे के तू। हाँ, दाइन दे पहले लेउचा। चला, पहले कुछ पानी दाना देबू कि यहीं लेउचा, लेउचा कर? का हो? जीजा तोरे घरे कुछ आटत नाई खाए पिए का? जो हियाँ आई ऐसे हमसे टकराना, हमसे बोला, आवा, आवा। हाँ, जानत ही ना, तोसे क्यों ना जीत पाए, हाथी से क्यों ना जीत पावत। ए माई, चल, पनीर बनाए, चल खावा जाए, आओ। हाँ, चल। जा, चाप ला पनीर, अघाई जाबू। और का? हाँ, घंटा खाई लूँ। और का, और का करती है? का मन ये कवाटो? चल, चाहिए, वो जब देखा तब खाली लालच में मरी जात ही। का पावे, का उठा ले जाए नहीं घरे से। जैसे लागत उनकर मन से जो सब ही कुल धइक गवा के।